क्या बताया? बताया? आओ। पकड़, पकड़, पकड़े, पकड़े, पकड़े। बस, बस। जाए लिया। हाँ। आड़ू, आड़ू लगाए लिया। हाँ, वाह, वाह। नौटिया, नौटिया। हाँ। हाँ, सजाओ कहाँ है? अच्छा। आ, जल्दी सजा लेना, गाहकी मौत कोनो भरोसा ना है ना, कब आ जाए। आओ तो आओ। सजाओ का। सही लगाओ। अरे डॉक्टर साहब, बहुत जोर पेट हाँ भैया। बहुत जोर पेट पिराता है। हाँ? पेट पिराता है? बहुत जोर पेट पिराता है। खाना ज्यादा खा ले, हाँ? हाँ, लगा के करा, डॉक्टर बुलाई। डॉक्टर बुलाई। वहाँ लेटावा जाए। अरे डॉक्टर बुला लिया तो नहीं पता लगे कुछ होए तो। मर जाए, मरी तो दिक्कत होई। वहाँ ले जरबा। हाँ, चेक करा भैया, पकड़ा भैया, पकड़ा, पकड़ा। पकड़ा, चेक करिए। खाना ज्यादा खा ले, हाँ? पूड़ी, समोसा, का खाए हैं? पनीर। कहाँ लगावा जाता है? ये चालू है, ये बंद है। लग गा? डॉक्टर बुलउबा? चक्कर लगा दी? चालू। भैया, फोन लगाओ डॉक्टर का, नहीं तो मरीज ज्यादा सीरियस है। भैया, ले चलते हैं हुआँ तक ले, का कहते, अस्पतालवा तक ले हमका। कुछ खउबा तब ले चला। अरे भैया, तू का बोल ले भैया, भैया, तू तो घूस लिए लागे अब। टाफी। हाँ? टाफी। तू टाफी खा ले भैया, गुल्लैया खा ले, लेकिन वो अस्पताल तक हमका पहुँचा दिया। ठीक, चला। हाँ, हाँ, पहुँचा दिया है। कहाँ गढ़ा में तो ना लेके जाता हमका? नहीं। रास्ता ढह के जाता है? हाँ। कहाँ? अच्छा, चल, ए भैया, डॉक्टर साहब आ गए। हाँ। आदाब। आदाब भैया। बहिरा, बहिरा, बहिरा। हाँ? बहिरा जयराम। जयराम भाई, जयराम। जयराम, जयराम। अरे, दुकनिया को साफ आप किया ही नहीं। ए भैया, जा बे, तू हम पैसा दे दे, तू फिर आए। पैसा दे दे बे, तू डॉक्टर साहब, बहुत, बहुत बड़ा केस है। का भा? पनीर खा ले रहा, इतना मोट मोट को के पेट बंद ना होता है। हाँ। हाँ। चला फिर बात। बैठा है भाई, हमका दवाई बताओ। अरे, अरे राजू, डॉक्टर साहब को बैठा ना। तुम मौके फायदा उठावत हा। हाँ। बैठा ना। ये तो ऐसे आँखी के नहीं देखाता है। अच्छा, बैठा, बैठा, बैठा। मरीजन के ध्यान दे रहा, सीजन तड़किया नहीं है, बरसात आई गा है। कौन मामा? अरे भगवान, मामा ना कहत ही। हाँ। मरीजवन का, मरीजवन का कहत ही, ध्यान दे रहा करा। मरीज? हाँ, एको मरीज आई कि ना आई? हाँ, वहाँ उनके पेट पिरात रहा, उनके पनीर खाए थे मोट मोट। वहाँ लेटाए। कहाँ पहुँचा यहाँ? वहाँ लेटाए ही। चलाओ देख की तो ली। लिया। अलावा हमार दे तो। अलावा लिया। तार चला ले भैया। अरे गुंगवा। चला, चल। इनका पकड़ा। तै छोड़, तै छोड़ दे, हमका लेके चलता है। यो ले आई बैग यो। हाँ, हाँ। अरे, बड़ी लंबी केसी है यार, का बताई, देखा तो है नहीं, लेकिन अंदाजिया काम करबे करबे। डॉक्टर, बहुत तेज इनके पेट झरता है। भैया, का का खाए रहा? पनीर। उहे गड़बड़े के है भाई। ग्लूकोजवा 5 लीटर वाला चढ़ाए इनके। चढ़ा दे, हाँ? हाँ। चला फिर दुकान बैठा। खत्म होए वाला है। हालतिया देखा ठीक भाई। दुकाने बैठा हुआ। अबे और मरीज देखे का है। आओ चला। चला। Oh no! कुर्सी बैठा। तू भाई जाहिर ना देहा। कंपाउंडर भी ठीक से कहा और कोनो मरीज को दिक्कत ना हुआ पावे। हाँ। मरीज आवता है, मरीज। हाँ भैया, मरी अरे जाता है। गुंगो मरी जाता कोनो? हैं? देखात तो ना ना यार हमका। तुम्हें कहाँ देखाई? उनका पकड़ा, ध्यान दे रहा, पकड़ा, जाए ना पावे कोई नहीं। अरे भैया, देखते हैं कुछ हो। ए, तोहरे का भा बाटे तुमका? मुझे नींद ना आए, मुझे चैन ना आए। तो बड़ी भयंकर बीमारी है वो। कहाँ गई रे? साइकिल की चैन टूट गया है। जाओ, हम बनवा के आओ। चैन ना आए। हाँ। ओकरे सनपात लागा, नींद ना आवती है, चैन ना, तो उ चैन का तो तोहार साइकिल दुकान पर ही है। अच्छा, हम जाएंगे, नींद नहीं आवती, चैन है, टूट गया हुआ। बैठ भैया, यार, आओ, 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 आओ। बड़ी भयंकर बीमारी है इनके तो। हाँ। का? बड़ी भयंकर बीमारी है। भूकंप आवे वाला है। हम कहते हैं, एका समझा देता ना, तो हम एकर जड़ देब हम। जगदान कहे सुनाई नहीं पड़ता है, बहिर तो बहिरे है। अरे, ई कहते, ई बीमारिया कब से है? जब से बियाहवा भवा। बस हमका रहा तबे। काहे कि ई बीमारी लक्षण ई ज्यादा यही मनई के आवत है। ए कंपाउंडरवा। कोरोना भा है? कोरोना ना है भा है राजू नहीं के। हाँ। अब तुम्हें ये का समझौते है। सुना, मुंगवा। दू खुराक संझा, दू खुराक दोपहर और दू खुराक जौन बाय रात के। इनका दे दिया, इनका आराम हो जाए। और सुना, और उस सिरपा का होइगा जौन निंदिया वाली है? कहाँ बाय? ये ई ना है रे, उ चौकोर डब्बा में रहा है। हाँ। ये? ई ना, गिलास थमावत, हाँ, अब्बे तोहरे। का कहा? हाँ, ई वाली दवाई, ई वाली दवाई दे दिया, हाँ। एका दे दिया और एका पुड़िया दे दिया इनका। एका कितना पिया पूरा? एका। भैया, 3-3 चम्मच ले ला। एक टेबलेट छूटत है डॉक्टर साहब। कहाँ है रे? हई। ये बगले रहा। हाँ, थोड़े देखे बगले रहा, सीखे रहा। टाइम खाए का है। एका खाए का है, पिए का है? एका ले ले, एका दिन से। 10 दिन। खाना ना खाया? खाना नहीं खाएगा। खाली दवाई है। और सुन लिया, परहेज, परहेज संझा के खटिया लइके, तै चुप रहे रे बहिरा, ना तो हम गांजे लागब। खटिया लइ जाए के बगिया मा 2 महीना लगातार पौड़ा, तोहार सगरो बीमारी दूर होई जाई। ठीक है? चल। खिसिया उसिया रे। हाँ। खिसिया ले ए भैया। का हो? खीस? खिसिया, खिसिया। खीस। पैसा वैसा दे दे भैया। पैसा दाना बिहान ले ले, हाँ। भैया कहता है बिहान मेरे घरे आए ले ला हमारे मलकिन से। हाँ। क्या चला जाए? हाँ। बोहनी के पहाड़ रहा। अरे तो बोहनी के पहाड़ रहा तो दवाइया डॉक्टरवा तो वो मरीजवा तो आवे है ना डॉक्टर लगे। अरे उधार आप बिहान मिलबे करे। चला ठीक है। ना मिले तो मेरे मलकिन जाओ जो मिल बोहनिया खराब भई है। चला ठीक है। कितना मरीज आए रे गुआ? पाँच आइगे, पाँच। पाँच गिनती में, लेकिन दुए दिखाने हैं। वाह डॉक्टर साहब, और आइगे एक जने। आओ, आओ भैया, आओ भैया। मेरा टूट गया है। ये कब से है भैया ये? नाचत है। हैं? ये एक हफ्ता से। एक हफ्ता से? डॉक्टर साहब। ये तो बड़ी खतरनाक बीमारी है। रुका, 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 रुका। हाँ डॉक्टर साहब, बहुत बीमारी, बहुत बेकारी है इनके। खड़ा हो भाई, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। खड़ा ना है तो रुक जा, बैठ, बैठा, ऐसे, ऐसे रहा। अरे, बड़ी खतरनाक बीमारी है ई तो। कब से है? डॉक्टर साहब, ये तो एक हफ्ता से। एक हफ्ता से? थोड़ा गुर्दा कुछ दिल टूट गया है। हाँ, हाँ। अरे राम राम। अरे मलकिन छोड़ के ना चली गए तोहार? चली गए, हाँ, तब। बस, वह बीमारी नहीं है। कहता है? अरे दिल इनके टूट चुका बा। निकाल के बाद दिला। एका बहिरा के समझौते। हाँ। तोका डॉक्टर साहब कैसे पता चली? अरे, ये करत करत तो देखा था, मूड़े के बार झर गवा हमरे। मूड़े के बार? हाँ, चला, ए, गुंगवा अंधरा। ऐसे ना, ले चल, पौड़ा एका। छोड़, मरी जाओ रहा, इनके मारी, लेके चला गया। चल, चल, एका ले जाए, पौड़ा, चल, पौड़ा, पौड़ा। हाँ, ले चल, ले चल। ले चल, एका पौड़ा। भैया, आओ। ए, पकड़ रे। ए, आओ, पकड़, पकड़। खड़ा होता है। कहाँ गई? पकड़, पकड़, पकड़। ए, पकड़, लेके चल, पौड़ा होगा। पौड़ा, पौड़ा अगर सुई लागे। No, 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 no. उलट के पमड़ावा का, उलट के। हाँ, ए गुंगवा, हियाँ रे। ऊ बताओ, ऊ सिरिंजा का होइ गया हमार? और दवाइया? ये वाली है? जौन दिला टूटे वाली है। ये है। ये है? देखा, सोच समझ के दाना, कौन फंस जा भाई सुने। देख, लगा पकड़ तो, निशान लगा तो। देखा तो। चढ़ी दवाइया? चढ़ गए? फुल आए? आई दे। लेके चल। अरे हो गया, केहू आए कि ना, ना तो? मरीज बहुत छटपटाता है। बताओ, क्या तकलीफ है? तकलीफ यह है ना? ए, रुइया, रुइया ना, ना? ले आ रुइया यार। ए भैया, चिंता उखाड़ कर तो। ये क्या बताया? बताया? पकड़, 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 पकड़। बस, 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 अब आराम हो जाए, अब आराम हो जाए, अब आराम। पकड़े डॉक्टर साहब। बस, अब आराम हो जाए। इनका दवाई लिख देता ही, लाइ दे दे, ठीक है? हाँ। डॉक्टर। हाँ, तू एक लगे रहा, मरीज लगे। बेहोश होइ गवा। जिला अस्पताल? का बा? ये बहिरा के समझाइ देते हैं, अंड बंड बक्का करत है। डॉक्टर साहब पता नहीं कितनी जोर सुई लगा दे हैं, मरीजवे नहीं हिलत डुलत है। लागत है मरीज निपट गवा। डॉक्टर! हाँ, हाँ। मरीजवा ज्यादा लगातार निपट गवा। हाँ। हाँ, जल्दी बोरा बिस्तर समेटा। बंद कर लेके भाग, नहीं तो पुलिस आ जाएगी यही में। धर, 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 धर। भाई, भाई, भगा जल्दी से। पकड़, हथवा पकड़, हथवा पकड़, हमार हथवा पकड़। उठा, भाग, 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 भाग।